हमरे में जगह बा ना। अरे तो हमरो में जगह बा ना। अबे यार। अरे अबे का? पकड़वाई देही इन्हन। ऐसा छीनी छीने करे हम अपन कुरकुरा दे हैं। पैसा दा, जाई। ए दीदी, चावल बीनत हऊ का? हाँ छोटका। ए दीदी, उनकर सब देखा, उ सब मजे में ही। तो तोहई कवन तकलीफ बा? हमहू सबे त मजे में हई। मंगाई देबै संझा के, उनसी पनीर उनीर खाऊ। ठीक बा, मंगाई देहू। हाँ, तोहई का दिक्कत बा? दिक्कत बस एक चीज के बा कि उनका त अपनैती देखाई दिहिन, महल दे दिहिन, और हमई तोहई पतरा पुतरी। हाँ, वही पतरा पुतरी में देबे करी। तब? अपने महल में रही, वो देखा पंखा ऐसन बा, हमें से कौन दे हैं? हाँ, लेकिन जाए दे ना, बर्दाश्त करत ही, काहे कि भगवान कुल देखत हन। बूढ़ऊ रहिन अपने में, त खूब चुपकार चुपकार पैसा धरे गइन। हाँ। हमार उ आदमी कमाई कमाई देहे के धरे गइन। जब उनकर एकदम हौदा भर गए, तब लई गए, अलगाई गइन। तब का, अलगाई त गइन। इतना ही नाहीं, देखत है, जब एक में रहिन ना, ऐसे ऐसे बूढ़ा काहे घूंघट काढ़, हाँ। हमें तो का हमेशा डंडा डाले रहे। हाँ, और उनकर देखा पतो मूड़ खोल के बाहर। हाँ, टहरत रहे। ओकर ना बोली हैं। लेकिन छोटी ना, तू मूड़ जिन खोलू, मान मर्यादा में रहू। काहे के किरान पड़ोसी गाँव देसी न कहीं इनकर पतोहिया अलगाए गई, त खोल खोल टहराई ल्याग। त और का दीदी? हाँ। लेकिन दीदी, तार भतार कमात, हमार नाई कमात, हमार बेवड़ा हवै। त जाए त कहा कमाए न, भेजा न परदेस वरदेस, काहे लइके बैठी हऊ? ए दीदी, तू अम्मा के तरह हमें न अलगाई देबू? नाही, काहे अलगाई देब, पागल हऊ? इतना छोट छोट बात सोचा जिन करा। हम काहे अलगाई देबै? जब तू हमरे बुरे वक्त में रहू, तोहार करतब नगद रहे, चाल सहूर नगद रहे, त काहे अलगाई देब हम? ठीक बा। हाँ, ठीक बा, जा खाना वाना बनवा। ठीक। दाल नाई चुरे, चाउर बीन के देत ही। हे पतोहू, इहाँ आवा। बैठे। का भई अम्मा? अरे, खाना वाना बनैने आवा, पनीर वनीर मंगाई ले, सेवई। अब कलिया त बनौले रहली। कलिया बनाए रहू, रोजे बनवाया। खा। रोज खाबू? हाँ, रोज खाबै। अच्छा अम्मा। हमहू खाब, तोहू खा। हाँ। लड़की लड़किया के खूब खियावा करा। हाँ, अम्मा। खूब खियाऊ, मोटाई जात जाब की। अम्मा, हई अच्छा लगत ह? बहुत अच्छा लागत। अबहिन कलिहे बनवाए के लेके अइली है। हाँ, हाँ, अच्छा लागत बा। गहना गुरिया कुल बनवाए है, धरे है। धइलऊ हो? और का, गहना गुरिया पिंसनिया उंसनिया कुल पावत है, तो का करब धई की? हाँ। अपन तोहई बदे कुल बनवाई दी, उ कहे। ठीक है अम्मा, तब पनीरिया बनाई फिर? हाँ, पनीर बनाई आवा, पूरी भाजी कुल बनाई के अपन खाई जाए की चार दिन खाई जाए, मोटाई जाए, उन्हन का एमे तो कुछ मिलता ही नहीं रहा। हाँ, ठीक है अम्मा, हम बनावत ही हाँ, ना। जा, जा बिटिया, जा। ए पतोहू, कुल बनाई बनाई कहे, आह, भौकाए से मुँह फुलाए है, ले। साझे में रहू तो बहुत मटका मारत रहू। हाँ, अच्छे अच्छे करत हैं। हाँ, ले जरा, जरा सुलगा वैसे, वैसे सुलगा दुनौ जनी। जब एक में रखे रहे तीनों जनी के, तो बड़ा जलन होत रहा, बहुत जलन करे। यहाँ छोटकी। हे नाई बा, हाउ नाई बा, हा नून नाई बा, तेल नाई बा, देखत है कितना कर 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 करे हइन, हैं? भूखमाई बचा, बचाए। तो बढ़बे की हैं। अब हमार पतोह पाए हइन ना, ओका एकदम बेहबल भई हइन, बुढ़ाई देंगे ना, कीड़ी रेंगा त कहू। बुढ़ाई देंगे ना, पूछबे न करे। हाँ, केउ न पूछे। हमरे सब लगाई हन त लात मार के भगाई। और अपने अपने भतारे के मना कई देवा जाए, कंधौ न दे। हाँ। वही एक बेटवा बा, मूड़े धइक लइक जाए, हाँ। झउआ में धइक फेंक जाए। जब थके न त पता लागे। हाँ, चल छोड़। रुके, बतावत ही। आवा, आवा, बतावा भाई। मना कहत ऐसे खोड़हिए तोड़ देई। ना, वो तोड़ देबै। ओहरे रहू, एहर ओहरे रहू। एहर आऊ जिन डाल। रस्सी बान्हे हऊ, नहीं तिहिस मुड़िए कस मार देई तोहई। मारी ना आऊ। तोहई भरे के बाटी। एक्कै बेटवा के पिरियान रहा न तोहार? हाँ, एक्कै पिरियान। हाँ, हमार से भतार नाई पिरियान रहा। ना, हिंदवा भतार ना, एक्कौ पैसा कब हम देबे हाँ, नहीं बताए त रहू, गई रहू खेते, मुही पार खोई गया रहा हमार भतार, त का पिरियाई? हाँ, हाँ, उनकर त हॉस्पिटल में भरा है ना। हॉस्पिटल में भरा हा हो, पैसा लगाए रहे। पहले उठी रहा, गाँव भरे के सोहर गाँव लड्डू बाटू। हाँ, ऐसे ही बात है, ऐसे ही हमरी से एकदम किरौना पर गया। ऐसे ही तो ना सुन गए, ऐसे ही कहे, ऐसे ही किरौना पर आई तो ना। जब से हेई आइब हेई, कुल इहे करावता। हाँ, करावत है, ओका देख के जरू जिन। हाँ। ओका देख के सुलगो जिन। जब किरौनवा परे कुल बुलाए, तब आऊ जिन निकरवावे। जो, जो, जो। सरसौटा का चोक दे। हाँ, जा। हाँ, जा, थबे की। हाँ, तोरे ऊपर है, त हमरो चोक दे। जो। चोका आई हैं। चोकत है ये। चोकू आऊ, आऊ चोकू त हमहू चोकब। अबे ये डाकू जिन। का बा अम्मा? ए डाकू जिन, रह जा। अबे इनकर फरियाउब हम। इनकर फरियाउब। अरे पतोहू देखत हऊ, सोलगत हैं, लुगरी पहिर पहिर नाचत हैं नेहर ओहर। एक में रानी, तब इनके लोगन के जरत रहा। जरत रहा। अब तू नगद नगद पहिरत ओढ़त हऊ न, लियाई लियाई देत हऊ, कहत हऊ, पहिरत हऊ, बेटवा हमार कमाई कमाई देत बाटइ। त अपन पहिरे ओढ़े। हम करत ही अम्मा तोहार। हाँ। त उनके लोगन त करत ना रहा। अरे कहत बाटइ कि किरौना परे तोहई खोद के निकारब कहब। का दा, हमार पतोहिया है निकारे। हाँ, हमार पतोहिया बा निसारे बदे। जा। ऐसे जरते जा तो उनके लोग। तोहार पतोहिया आगे नाई दे, जर जा। अरे जा तई तो तोरे ऊपर ना आई दे हमार पतोहिया। ज्यादा तू काहे इतना चिल्लाए के अपन एनर्जी लॉस करत हो? अरे बड़ा मुश्किल बा, ई काहे के ऐसे कहत हा? हमरे केहू बा नाई। काहे ना बा अम्मा, हम हई ना। हाँ। ज्यादा वैसे जरते जाइए। हाँ, पतोहू तू जा बनाई ओनाई के अपन पनीर सनीर बनाई आवा। देखा, बॉर्डर क्रॉस कर दे है, जवन ई छकवन की नहीं है, लिपस्टिक पे बॉर्डर लगाए बा ना, एक में रही, कहाँ कहाँ घूंघट काढ़ ले। ओहर चल, ओहर चल, ओहर चल। जो, जो, जो। हटा। हाँ, हटा। हाँ। ए अम्मा। एक मिनट सुना, जब एक में रहू, घूंघट कढ़वावत रहू, हे या देखा। ऐसे ही रहे, ऐसे। अपने कढ़ ले का? ऐसे ही रहे। अब हीरोइन हो, बुढ़ाई जाइए। हमारे ऐसे ही रहे। नहीं, अलगे कर दे, तू कढ़ ले। ऐसे ही, देख, देख, जर। आलू देखा, देख, देख, जर। हम तो तोहसे छोट है, तू मान मर्यादा में रही हो तू। मान मर्यादा में रही। इतनी बड़ी बड़ी बिटिया होइ गइन। छोट बाबू का कपारे मुतबू। हाँ, झुमका पहिने हऊ ना, देखइबे करी। हम सब या नकली पे मर जात है। ऐसे ही झुलावा, ऐसे जिंदगी बुढ़ाई भर खड़ाइए खून अब। तोहरा खून। हाँ, लइके रहा इही के। हाँ, इही के लइके। जा तो तोहार खूनवा कम होइ जाए, ना चिल्लाया दाऊ। आधा नैहर त इहे थामे बा। हाँ, बिल्कुल। पैसा देत हूँ कमाई कमाई, कुल नैहरे धरता। हाँ, नैहरे न धरे, ससुरे न धरे, बैंक में धरता, कुल धरवाओ न, का करब ओकरे। धरवावा। उन्हें तो जरा न मन नैहरे जरत है। हाँ, अच्छा। हाँ, नैहरे जरत है। नैहर त थामे रह। काहे ना था? भतारे त बीएचयू भेजे है। हाँ, बीएचयू भेजे। कथा में बीएचयू भेजे रे। हाँ। बीएचयू जात हम नहीं दवाई करवावई। सुपवा बोले चलनिया। हाँ, ऐसे ही बोली, जेकरे 36 छेद। ऐसे ही बोली। बोले। हाँ, तो चलो। तो मनई बढ़ाए है। होला। चलो, डाकू, डाकू, डाकू हर। डाक के हर जाओ। चला आओ जिन ना। नहीं आओ। ठीक बा। नहीं आओ, जे। देखाए। जब होए तब डाक के चली आई। मालूम होता जना, ऊ भई बाटी। वो हरे ना, पत्थरवा में ना जात है। ऐसा ना हम चलत ही बनावत है, ये तू ढेर गुस्सा मत, नहीं खून कम हो जाई, तबीयत खराब हो जाई। अरे बिटिया, हमार खून लवर हो जात है। हाँ, नहीं तो चाहता है कि तू बीमार पड़ जाए। बेराम परब हम कभौ न बेराम हो बिटिया, हे जर गई रहे तवन गोड़ ओड़ अच्छा होई गए। हाँ, अच्छा होई गई। अच्छा, हम चलत ही बनावत ही ना। हमरे कुछ न होई। हाँ। हाँ, करमवा लेके चहरत है, करमवा। आपन करमवा ना देखत आपन ना देखत है। पहिन के लुगरी पहिर के नैहरे से लियाई है। हाँ। कौनो देहे होई, ठकुराइन बाभन देहे होई, उहे पहिरत है। उहे पहिनी है। झुलावत है, एक जनी वहार, एक जनी वहार। ठीक, अम्मा, हम चलत ही बनावत। हाँ, जा बनवा बिटिया, जा बनई वनई के ले आवा। बनवा बनाई के खियावा पियावा, रची मोटाई ओटाई, हमहू आपन बोल बे बुढ़िया, तई बोल बे, नटई के चाप के मारब अब, हाँ। नटई। ए, छोटकी। छोटकी। बचाओ। छोटकी बचाओ। ए, आ घुघुट्टा काढ़े है, घुघुट्टा काढ़े है, घुघुट्टा काढ़ के आई है। बूढ़ा बाबू बोला। फूक देबे, हमहू बर जाबू। जानत नहीं, आई ना घुघुट्टा काढ़ के, ऐसे कह के, ऐसे कह के आवत है। बाजई, मार, मार, हड्डी तोड़ देबे, हरा दिखाई जाबू तो। समझू? यार, आऊ जी ने। हे भगवान। कहो दीदी, अपने भाग गऊ, हमहू मार खाए है तोरे वजह से। अरे, हम तो सोचे बुढ़िया का मुड़िया मसक देबै, लेकिन पाए नाई। बुढ़िया मऊ कोई पीट दे। बहुत चौक चौक मारेस रे छोटकी। हाँ, छोटकी का करे? बचाए गए, भाग लू अपना। के जान तुहू हमें अलगाई देबू, तोर कोनो अरे नाही, पागल है का, तोका काहे अलगाउब? मानई परे बुढ़िया मुर्गा खाए खाए बनाए बाटे। अरे बुढ़िया भैंस भई बने तबे ते इतना मोट खाई, सोचे पटक दे, मारे लाग हमके भागी नहीं, तब वही खटिया में मूड़ सूड़ फाड़ गए होता। चक्कर में अपना भाग लेहिन। चल ठीक बा ना, जितना पटियैती करत है ना, हम से एक जरावत ही ना, हम त सोचत हई अगर हम तई मिल के बुढ़िया के टपकाए दिया जाए त कैसन रहे? बुढ़िया के एक दिन जहर दे दे, तू मर जाए। देख, बुढ़िया अगर मर जाए ना, त जवन है चंगुलहिया, हाँ, हाँ, हाँ करत है। तब निकाल के लाई लेवा जाए। हाँ, ई त कमजोर पड़ जात है। वह बुढ़िया के सपोर्ट में ना, इहो बड़े आगे जाता। और बुढ़िया जब निपुर जाए ना, एक काम कर, आज ना दवाई मंगाओ, धीरे धीरे मार बुढ़िया के, एक बार मर जाए, कहीं बीमारियो ना रहे, कैसे मर गई। और का ना पूछी, बाद में कैसे रची रची रोज मुँह से दवाई ना, और जब एकदम अंदर अंदर से से कीड़ी खाई ना कुल। अपने ओरी त आवत हिन पानी पिए, उही मिला के दे दे, मर जाए। हाँ, इहे सही कहे। इतना ही ना, जहर त छोड़। आ देख, उनकरे घर के लगा देख समनवा। हाँ। कितना सामान धरा बा। बहुत सामान धरा, चला बेच दे। बेच देवा जाए, धीरे धीरे गायब करे ना। हाँ। और बेच बेच के खाई लेवा जाए, हम सब राजा हो जाए। पैसा हमसे धई लेवा जाए दवाई के। अपन सब्जी उब्जी त ऐसे ही चल जाए। हाँ, ठीक है, चला। धीरे से लियाए। लो, सोनपापड़ी, लोहा, टीना, प्लास्टिक, जूता, चप्पल, थरिया, लोटा, बर्तन, गिलास। बेचो टीना, लोहा, प्लास्टिक, पाइप हो, बैटरी हो। करे चपनुआ, सबेरे ससुरा बोहनी ना भई रे। अरे बोहनी के चक्कर में यार हमार यहाँ पियास लगल है, जान जात है। का यार चटनुआ, तोर जीभ निकालल आदत नाहीं छूटेल अभी ले। का करी यार, बहुत तेज पियास लाग हो हमरे के। हे गाँव लौकत है, चलल जा का, ओइमे कौन मशीन त जरूर है। हाँ यार। हाँ? एक काम करते न। हाँ। चल दुनू मिला एक ही दरे चली। हाँ, त का करे के? वही मांग के पानी वानी पी लेवा जाए। पी लेवा जाए, लेकिन देबो ना करी हमन के 100 रुपया। एक काम बताओ, तै सारे नलिये काहे ना छाने? अरे का नलिया छानी भाई? 2 रुपये के नल्ली 5 रुपये में बेचात है, एके सारे के 4.5 रुपये में खरीदे, तब 5 रुपये में बेचे, 8 आना में का घंटा ऊपर है? मतलब हमके बुद्धि देत हवा, तू तो उहे ले लेवा। का करब जब ना मिले त? चला आगे देखल जा। बेचो टीना, लोहा, प्लास्टिक। लो सोनपापड़ी, लोहा, टीना, प्लास्टिक, जूता, चप्पल से। खाली सोन पापड़िए देबा या और कुछ बेचबा? कुरकुरा बोल के बेलाई तो कोनो लइके हम तो सोचत हई ना, जौन झुरन की बैटरिया उटरिया ना होत है, पनिया उनिया वाली, उ जौने से इन्वर्टरवा चलत है, हाँ। वो खरीद लेवा करी यार, 2-3 हजार के बेचात है। और यहाँ पानी वानी अड़ाई के लई लेवत जावा करी। अरे यार, चटनुआ। हाँ? देख, मशीन इस दरिया लौकत है, चल पानी उनी पी लेल जा। हाँ यार। बाद वे गाँव लौकत है, वही में चलल जा। एक काम करते न, का करे अपने मन से पीबे, केहू के यहाँ चल, कोनो भौजाई रही अपने हाथे से देही। हमके त नाई लगत कि तोहरे जीभ निकाले वाला 100 रुपया केहू पानी पूछ दे, हमके त तनी पूछू नहीं, कुल एक आध लोटा, एक आध गिलास। तुहें का पता बा, यही जीभ अब केतना भौजाई मरत हिन। यही से त बियाह ना भइल, आज ले रड़ुए रह लगी गिला। तू ससुर चलबा के बहस करबा? चला, तब चला, तब घर ही देखल जा, गाँव में आवा। बेचा प्लास्टिक होई, पाइप होई, टायर होई, टूटा होई, फूटा होई, फाट होई, रगड़त होई। फटाफट भरी ले। बेचो लोहा, टीना, प्लास्टिक, टूटा फूटा पाइप हो। अरे वाह, बड़े मौके पे कबाड़ी वाले आइ गए हैं। यही मौका है छोटकी के बोलाइ के उनके घर में से कुछ न कुछ गायब कराइ के बेच देई, तब मजा आए। बड़ा जरत ही न। भैया रुका रहा। हे छोटका। का है भाई दीदी? आई हो देख, कबाड़ी वाला आई बा। हाँ, बा कबाड़ वाला आई तब। हे, यही अच्छा मौका या। का? धीरे से जाना। वाह, देखा उनकरे मेजे पे, वाह। हाँ। रखा बाटे मिक्सर, जा उठा लिया बा। ठीक। धीरे से जाऊ। अरे हे पगल चोदिया, यार आओ। कहाँ माई जाता है कि जो, जो। धीरे धीरे जाओ, गोड़ दबावत की। अब मजा आए। ये देखत त नाई बा। हाँ, छिनारी की यह फंसी जाता। चोराव रे भतार गाड़ी, तैते पकड़वाई देबे। ऐसे पकड़ लेता ही केहू देखे, कहते पेटे में लड़किया बा। हाँ। ना? लेकिन कहीं अचानक इतना फूल कैसे गए? ए, कह दू कि बा। फूल कह दू गैस बा। हाँ, चला, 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 बेची आवा। चला। पंजाबी तड़का लई आवा। ए चफनुआ। हाँ? आ देख भौजी आवत हइन बे। ए, कट लिहू है? हाँ, लाओ। ला, जा। लगत है पानी तो पिए के मिल जाई। हाँ। अरे यार, का भौजी? दूध दूध बा का? सामान देखा, तोप के लिए आए। कैसन दूध दूध बा? देखा तो कैसे बोला था। अरे बड़ा फूला रहा हम कही। फूला रहा सामान है हमार। उतना सामान बा? सामान बा? ए चफनुआ। ना हमा देई। हम आपन सामान उही के देब, जे हमरे सामान के अच्छा पैसा दे। तोरे तो पैसा ही ना बाटे, हम दई देबई। एक बात बताई, हमें भौजी रोकी न खे, भैया रुका रहा। हाँ। कहो। भौजी उनके रोकल हो कि हमके रोकल हो? अच्छा, ये चट्टन के रोकी न। चाहे जेका दे, तू लेबा, चाहे तू लेबा, हमसे कि हमसे पैसा से मतलब। वैसे तो लेब हम ही। काहे से कि तू काहे लेबा? हम लेब, आज हम इतना बेचे बाचे हैं। का लेब, लेब, चल लाना है, बेचत ही मिक्सर, ला चल, ला दे, ना यार, ला। नहीं, ले ला, ले ला। नहीं, तू ला यार। नहीं, ले ला। जल्दी से लेता हूँ, नहीं है। हम त सोची कुछ और दे ले कहत ही नहीं, मिक्सर सरवा बीसों रुपये लाए ना है। हम पहले ही से जानत रहनी तोहार। ले जा, जल्दी ले जा। अब हाँ जान जइहीं चोरी कर। अभी खड़े खड़े ले लेब कि अरिया आग देबू? ले। जहाँ कहबा वहीं आग दे देब। कितने में देबू? जितने में ले लेब, तू बतउबा, हम आपन दाम काउ बताई? 30 रुपये लाए बा, 20 में झटक देवा जाए, बाद में 5-5 रुपये बाँट लेवा जाए। 5 रुपया बोल, 5 रुपया हम। 15 रुपये के देब। ना देब तोहई तब। तू बतावा, तू कितने में देबा? 20 बोल देबे। हम 20 रुपया देब। ले ले, तू ले ले। हाँ, 20 रुपये। लेकिन 20, एक मिनट, थोड़ा और बढ़ावा। 21। नहीं, नहीं, ये है। 22। नहीं, मिक्स कर। तू हो? 25 कह देबे तब 25 में दे। 25। न तोहार बात, न हमार बात, ला 40 में। नहीं, दा, ना ऊपर है। अरे, चलत है। थोड़ा हटावा। दीदी, देख। 40 रुपये में चार लड़किया के बहकाई, 44 रुपये। चालू कर देखावत है। अरे। तमन नकिया जवनी से सांस ले, वहू के लगत है रोग। अरे, करंट मारे, चोका। अरे, तू ऐसा ही करंट मारा तू। चोक देबू नु कुरियम का? पकड़ा, पकड़े रहा। ए अरे। चफनुआ, ई का करत है बे तई? का यार? अगिन, अरे। ए, ई देवर नमकीन ले है का? रुके नहीं अच्छा, तू ओके ले जा, हमके दे दा। चल, चल, चल। रुके नहीं से। पैसवा लेबू? बहकावे दे ना। हाँ। ए नहीं से मेहरारू देख के बुच्चाई जाई। फायदे में। हाँ, हाँ, तैने हम धइले, हमरे जगह बा। काहे के हम धइले? हमरे में जगह बा ना। अरे तो हमरो में जगह बा ना। अबे यार। अरे अबे का? पकड़वाई देही है ना। ऐसा छीनी छीने करे हैं। हम अपन कुरकुरा दे हैं। पैसा दा, जाई। पैसा दा, तो कुरकुरा दा। ले, कुरकुरवा दे दे, पैसा हमें ना बेचू, तो हमार काहे लेता हो? दे दे। लेता काहे ना अपन? दा। झटक देले। कुरकुरवा यार, तीने गो खाली है। चुरा ली निखे। चला तू खाना वाना बनवा, हम आवत ही। लो। आए पैसवा देबा लो करता है। कैसन पैसवा? पैसा दा। हम थोड़े लिए हैं। आऊ लेके गई ना, उनसे मांगा। हे भैया, हमार पैसवा दे जा। ए! तो होत है उनका दोस्त है, पहले पैसा नहीं तो हम बाल्टी सल्टी उतार लेबई। दा, पैसा निकाला। कैसन पैसा? अरे मार, मिक्सरवा मशीनिया जोन ली है। मिक्सर? दा पैसवा। कैसन पैसा हमके दे, वो देखा है, कौनो में मिक्सर ना तोहर लिए है, देखा। नदी ग्याड़ू जा, तोहर नाश होइ जाए, बिक्री ना होए दिन भर। पापड़ी, लोहा, टीना, प्लास्टिक, जूता, चप्पल से। जाए दे, जाए दे, कवन का हमें दिक्कत पड़ा त उहो त हम चोराए रहे जेठनिए के, कवन हमार रहा, लेके जाए, लेकिन नमकीनियो एक चोराए नहीं, चल खाई जाए, आओ। गंदा कह के धै दिए, कहे लक्कम घुम्मा लोगन। हे मम्मी, हे मम्मी। का है? कबाड़ वाले आई हन ना, 5 रुपये दे, नमकीन लेके खाब। हमें कपड़ा धोत ही पैसा रख ले। लेकिन ए बहिनी, हऊ जो चाची के मुहरब देख कुछ रखल होई ना, उहे बेच के ले लिए। लेकिन सुन, केहू के बताए मत, ठीक है? हाँ, वैसे तो चाची देख के जरती रहथिन। हाँ, जरते जइहे वो, जा तू ला ला। बहुत बढ़िया, जितने देख के जरत हिन लोग, वैसे कुल बेच बेच इनके लोगन के और दलिद्दर बना दे, तब इनके लोगन के समझ में आई। वैसे जरते जइहें लोग, जब कुछ ना रही ना तब समझ में आई इनके लोगन के। निक करत थियो, ले जाए बेच के खाए ना नमकीन इनका। हमहू धोली कपड़ा, चली जल्दी से अब। चाची ना देखत हइन, दबोई ले लेत हई। अब मजा आए। का यार चटनुआ, तू तो मिक्सरवा लेके भागे। पगला, हम तो सोचे, ए बिट्टी, हमें दे। काहे के हमें दा? नहीं। काली से हमरे संगे जिन आया। दुई नमकीन चाहे एक देवता। दुई नमकीन तब। कौनो तो लौकतो नाही, नहीं तो हाई कुछ समनवा ते ही रह गयल है। अरे, है जूतवा नया नया है, ये तो ले ही ली है तू। चला, ठीक है। हम देब, हम देब दुई ठे। दू ना, तीन ठे दा। तब तू जा, दे लाओ, तीन ठे नमकीन दे दा। जिन ला, जिन ला, जिन ला, दे दो उनका डब्बा। तब लाओ। आजकल के एत्ती एत्ती लइका चालाक हो गए। बचवैया ना। हे, हे, हे भैया, हे भैया, हइयो लाला। अरे यार, हे चफनुआ। दा हो भौजी। पहले बताओ कितना देबा? जितना लेबू। जेतना लेबू ओतना दे तोरी खातिर। हम तीन ठे नमकीन ले लेती लड्डू। कम से कम 1000 रुपया चाहिए क्या? ए लड़की, बट बड़ा मनबढ़ू लड़की बा हो। का कहत हू भौजी? एकर 1000 रुपया चाहिए, काहे से एकदम नवा पंखा बा। माल बहुत चौचक बा हो चफनू, लइ ले, हम तो कहत है, चाहे 1000 में दे, चाहे 2000 में लइ ले। काहे? हाँ, वो मोटे अखन मेहरारू एगो गाय ले ले, ओकरे पीछे पड़ले रहला पूरा अभी। ई देखा। अरे साइज है, तुम छोड़ दा यार, हम खातिर। अरे यार। पकड़ा ई तनी सा। दादा। अरे बताओ कितना देबा? हाउ तो 2000 का तुम। कहो भैया, हाउ तो 2000 का। अरे 2000 हम कुछ ना कहे हैं, हम कुछ ना कहे चफनू। हाँ, कुछ ना कहे, दा। पहले पैसा दा। ला। पैसा। पैसा पे देबू? 500 ना, 1000 से 1 रुपया कम ना। आपन रखे रहा, कौनो बात ना है। 700 रुपया। तोहार सामान एक नंबर का है, कौनो गड़बड़ी ना है। नया आवत है। अरे, मैं कौनो गड़बड़ी ना है यार। सामान में गड़बड़ी ना है। 2000 का पंखा रहा। लेकिन सेकेंड हैंड हो गया है। हाँ, तबे तो 1000 में देत है। यार, सेकेंड हैंड हो, ले ले। ले ले, लेकिन महंगा बा। हाउ जौन गईना है ना, बहिन एकर पहला, तोहरे पहलवा आयल रहना है, गईना 2000 रुपया देत रहना है। ओहो, 2000? पंखवई के देत रहन कि कुछ और? हाँ, कुछ तारे तरह से छीनरा ना रहन है। यार, हमारी ए चपनुआ, तै ले दे, खटावे, चल। तब बताओ कितने के देबा? हम भैया 400 से बेसी ना दे, तोहार सामान सेकेंड हैंड होला। अच्छा भैया, चला 100 रुपया दे दा, लेकिन लइ जा। अब इतना महंगा ना है कि हम 2-2 लाख सामान के दे दें। नहीं, नहीं, 100 रुपया दे दा। हे भैया, जूता ले जावा। हाँ? जूता उता ना लेत हम सब। अरे ले जा, पहिन ना यार। नाही, एक दाईं तोहार सैंडल रहत। अरे यार, पहिने के नाहीं मिलत, काम कदी कबो लेला ना। बस, अरे फ्री का मिलत। यही ले लेते, माल निक बा। ला, ला। ला, हाई जूता ना लेबा तब? दा। हाई जूता ना लेबा। हे मम्मी, चाची अपन पंखा हेरत हैं, जल्दी चला। चल, चल, भाग, चल, भाग, चल। आवा, टूटा फूटा प्लास्टिक। का यार, हम तो कुछ हो ना पहिनी, ना मिक्सरवे पहिनी, ना पंखवे पहिनी, दोनों लेके भाग गल चटनुआ। देखई में साला पागल है कि बड़ा चालाक है दिमाग के इधर। A, B, B, C, C, D। हे बिटिया, तू जा तनी। हे, कहत है उहीं फर्राटा पंखवा धरा रहा, कहाँ पे देखात नाहीं। का भा दीदी? अरे पंखवा ही गायब बा, हेरत ही आधा घंटा से। पंखवा? हाँ। हेराइ गे का? देखत नाहीं हो, हम सबे ओकर मिक्सर चोराइ देहे और भगवान हमार पंखा ही गायब कइ देहेन, जैसी करनी वैसी भरनी। दीदी, के जाने उन्हें चोराए होइहीं। के चोराए होए? बतियत त सही कहत है, लेकिन जब देखे नाहीं अपने आँखी से त कैसे कही? लेकिन पूछ लेने। जो बोलाओ त। बोलाइ लिया तो आज देख लेबो नहु सबे के। और चोराए होही ना, तब बताउब जौन बूढ़ा बहुत उड़त हिन। अरे बाप रे, बुढ़िया दमकत कावत पीटे। का हउवई? का हउ बहुत, बोला, कैसन घर्राए जात हउ? बैठा, काम बा जरूरी, बैठा। बैठा, बैठत हई। अच्छा, ई बतावा, हाँ, बतावा। हमरा उ सास हउ ना? हाँ। हाँ, हाँ, तोहरा खाली नाम का? कैसे नाम का? अरे जब साझे बूझे रहत रहू, तो हमार रहू, अब तो अलगाई, अलगाई उ भैया। जब अलगान है, तो तू सबे तबहु अलगाई सूत के जिए नाहीं देत हू। का भे? का भे? गाँव भर जरिए फुहरिए काहे लत्ता गन्हाता? लत्ता गन्हाता, इनका लत्ता गन्हाता। हमार फर्राटा पंखा रहा, तोहार पतोह धइ लेस। के? तोहार पतोह। अरे मोरी बहन, पतोह हमार वैसे कूलर, पंखा, कुल बिजुली ओथा कुल लाग बाटे, अब हमार पतोह चोराइ लिहे, केवन कहत रही है? कवन कहत नाहीं रही? और के चोराए? तू चोराऊ है? हम चोराई, हम का करे चोराई? बूढ़ा, हमसे देखे हे बूढ़ा। पंखा नाहीं बे, समझू? नाहीं बाटे, जाए अपन हेरे। कैसन हेरे? भंगार वाले आए रहन, लइके होइहीं। भंगार वाले? हाँ, ओथा चोराइ लिहे। का घरा में से लेहे जाइहीं का? भंगार वाले घरा में लिया जाइहीं क्या? हाँ, तोहरे घरे में गा बा, हम तोहरे घरे के तलाशी लेब। हमरे घरे के तलाशी लेवे वाली के हऊ? के हऊ? तोहार पतोह हई। पतोह हऊ। चले जब रहू, पतोह तो रहू। अब नाई हई। नाही, अब नाई हऊ। त काहे चोराई लेत गऊ? का करे हम चोराई तू सबे हमें सुतारे जिए नाई देत हऊ। नाई देत है, पंखा इनकर चोराई लिए। हमार पतोह छुअइये ना, कूलर, पंखा, ओथा कुल आन देहे है, कुल पहिरे तो ओढ़त। अच्छा, त के गायब करेस? अब हम का जानी के करे? ए दीदी, जा हेरे। हमार सच पता चल जाए ना, के चोराव के नाई। कैसे पता चल जाए? कैसे चले बिचरवावे जाबे का ओझा से? हाँ, यही बिचरवावे, जा बिचरवा दे, भूत करवाई दे। ए बुढ़िया ढेर बोलत, अब बहुत बोले हो, कहो। रान न परोसी, आखिर के चोराएस? जेकरे मन हो ते चोरावे। हमरे घरे में ना आइबे। तू ना चोराऊ? ना हम चोराए, खा अपने नाती कसम। हाँ, नाती बेटवा का कसम खात है, हम सब ना चोराए है, ना हमार पतोहिए चोराए बा, ना हम ही चोराए है। चला मान ले। हाँ, मान लिहू। मान ले, मान न लेबू तब का, वैसे ही हम केहू का चोरावे ना जाई थी। अरे, हाँ। ई कैसन कुरकुरे खाता? का जानी कैसन कुरकुरे खाता, कुरकुरे ना खाए। कहाँ हो? हे देखा, ई का लइ घूमत हऊ? ई का? एहर आवा। का ऊ? ऊ का ऊ? अरे गर्दा पड़त रहल तब कल दे दी तोके। हाँ, बहकावत हऊ। बहकावत है। बहकावत है। बुढ़िया कहता, बेटवा भतारे कसम खात ही, हमार पतोह नाई चोराए बा। पतोह नाई चोराए, गर्दा परत रहा, हमार पतोह उठाए जात रहा। जहाँ पंखा रहा, वहीं जुतवा रहा, कहाँ से पाई? माया के मारा। अम्मा से पूछा, अम्मा देखी ना जब जुतवा लेके आए। जुतवा लेके आए ना। हमार पंखा तोहईं चोराऊ है। हाँ, हाँ, चोराए हैं। कूलर, फ्रिज, कुल हम तर पंखा का करे? खा कसम। हमरे एसी लगा। बुढ़िया कसम खा। बुढ़िया कसम खात बानी। कसम खाई। खा। बुढ़िया कसम खा। चार दांत वो झर जाए। ए, तू तो जानत हऊ, चाहत हऊ कि बुढ़िया मरि जाए। हाँ। ए, ऐसा बुढ़िया रहे तो मरिन जाए तो नगद बा। हाँ, बुढ़िया मरि जाए। तोहरी के बुढ़िया रहे। नगद बा। हाँ। बुढ़िया ना मरे। कहाँ जा मर जाए? आ, झोटवन तोप ले तू। झोटवन लजात नाई हऊ। ऐसे रे, ऐसे रहा कर। ऐसे ही रख ले नंबर। हाँ। देखा माँ, खोले हैं। माई है ना? खोले रही, ऐसे खोले। तू तो बूढ़ा खुदे पैदा करे होबू, मीजे दबाए होबू बूढ़ा के। हाँ, कुल की है बात। बूढ़ा पहले बतावा, हमार पंखा काहे चोराऊ? तोहार पंखा हम काहे चोराई? कहाँ चोराऊ? निकाल के लिया बता। हाँ। देख लू है हम चोरावा? नाई चोराऊ तू? नाई, हम ना चोराए है। सही सही बोलते, नाई चोराए है? सही सही बताती, हम ना चोराए है। कसम खोते। चल कसम खो, तब नाई चोराए है। हाँ, तोर कसम ना चोराए है। देखत हऊ छोटका, हमार कसम खात ही। दीदी, तोहार कसम खात ही। अपने बेटा भतारे किरिया खो कि तई नाई ले है। हाँ, लिए है, का करबू? देखू बूढ़ा। का पतोह? बूढ़ा कहते नहीं, पतोह ना का पतोह, का कह दीहू? अरे अम्मा, हम ना लिहे रहे, हम कपड़ा धोत रहलिए। तब ना लिहे रहू तो बताए हो तो नाती के बेटवा का सब किरिया खाई गए। आई बतावा, ऐसे करबू पतोहू तो कैसे चले? पहले बतिया पूरा सुनबू। हाँ, बतावा। हम ना लइगे रहे हैं। हाँ। हम कपड़ा धोत रहलिए। अच्छा। तो बिटिया आइल, कहला कबाड़ी वाला आल रहल, नमकीन खाए के रहल ओकर मन। तो उ कहला हमसे पैसा मांगत रहलिए, हम कहली ना, देख चाची के तब बतावा। कबाड़िया वाला ना मिल जाए खपची। तू बेच दिहू कबाड़ी वाले के? हाँ, बेच दी। अरे हमार नइये पंखा तू बेच दिहू? नया पंखा रहा, बेच दीन। अरे जब से लिया है खाली धरे धरे उ सड़त रहा। हाँ, सड़त। कबहू चलाए ना रहे। हाँ, तब सड़त रहा। कितना में बेचू? जब सड़ा रहा, सड़त रहा। बेचला हुआ नमकीन, नमकीन कितने बेचू है पंखा? अरे मोरे माई, हजारन रुपये के पंखा है, बेच दी। इतना महंगा पंखा आई रहा। तोहे शरम नाई आई, बेच दिहू हमार पंखा? अरे हम ना लइगे रहे, बिटिया लइगे रही ना, जाके से पूछ ला। हाँ तब जा, अपन मिक्सरवा हेर ला। निकल गए मुँहा से छिनारी। निकल मुँहा से, मिक्सरवा चोराए रहू, पंखवा पतोहिए चोराए लिहे। हाँ, मिक्सरवा, तोहर मिक्सरवा त हमहू बेच दे, जा। हाँ, तो बेच दिहू, तो बेच दे। जा हेरा। तो उहो बेच दे। हाँ, तो जैसन करनी वैसन भरनी। हाँ, तो जा। हाँ। तोहार त रहा मिक्सर नया नया 2-3 हजार का, हमार त खट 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 करता ही रहा, जा भले। पुई पुई। तो गयल ना। हाँ, गयल, जा। बराबर होई गया ना? हाँ, होई गयल बराबर। हाँ, निकल जा। हाँ। जा। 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 माई नहीं ते। माई नहीं ते। माई गई। देखू तोहर पतोह कितनी चोट्टिन बा। हमार पतोह नाई चोट्टिन। नहीं। उ नतिनिया बिना पूछे आछे किरिया खाई ली। हाँ, नतिनिया, उ कही, का जानत रहे हम? हम नतिनियन के देखे रहे, नतिनिया के देखे रहे, नतिनिया के, अब हम ना कहा तो नतिनिया के खूनी। हाँ, जा खूना। हाँ, नतिनिया खूनी। जा, जा, पंखा बेचे बाद पनीर खाए। ऐसे ही बेचे, हाँ, ऐसे ही जा। बेचे, ऐसे ही बेचे। हाँ, जा। इहे सहूर सिखाऊ। ऐसे ही सिखाऊ। बिहान के नतिनी के बियाह होए, हाँ। नकुरा कटाए। हाँ, कटावे जा, कहाँ नकुरवा जौन कटे? हाँ, हाँ, जा। लवंडा बोले भाग जा। हाँ। ए, तहूँ लवंडा लेके भाग जाबे। जो। ओका तो कुछ जिन कहू। जो। हाँ, ओके से ना कहब, उ त रानी हौ। हाँ, जा। हाँ, जाब कहाँ? कहाँ जाब? कहीं जाई? ए, जाए अपने में। तब तक रस्सी लगाए रहू। अपने में रस्सी न लगाए रहू। अरे, अपने में। यही बहुत उ कहत रे, मारी वहाँ दू झापड़ वहाँ रह जाए। हाँ, हमें दुनो मिली के अलगाए दे हऊ, अब मरहू के चक्कर में बाऊ। ले, अब सोलगा। सोलगा, हमरे पतोहू के देख के। हाँ, हमरे पतोहू के देख के सोलगा। चिंता जिन करना। एक काम किया जाए ना, बूढ़ा बहुत उड़त है ना, दहेजे केस लगाओ बिन करे ऊपर। हाँ। कह देब हमें दुनो जने के दहेजे बिना खूब मारिन, हाँ। और गरियाइन, और ना पुलिस के लगे ऐसे बार कह जाबई। कह देब हमें खूब मारिन, झोंटा ऐसे कह के जाब, कह देब खूब मारिन है, दहेजे केस लगाए के बूढ़ा के जेल में कह देब। तब जोन है लो मड़िया खूब उछड़त ना, इहू के उछड़ब बंद हो जाए। तब का उछड़ब बंद हो जाए इनका। चट्टिनगिरी बिटियो के सिखाए हैं। चल छोड़, हम उ सबे तो बेचे है। और का ना? कहाँ हम सबे कम हई। हे, लेकिन एक चीज ध्यान दिहू, मान ल कबहूँ तू अलगाए गयू, त पोल जिन खोलू।